काटू सिकवा इन गाँव में, खसी बकरी बेच ला, सस्ते में, महंगे में, जैसे मन कहा वैसे बेच लो। ए, हाथ में लगा, बता दे कहीं। यार प्रधान, हमका ये बात तो नहीं अच्छी लागत, हर एक बात पे तू हमारे कॉलर पकड़त हा। तू यार बोकरी छोया कैसे, बतावा? यार छुअब ना त कैसे पता चले कितना माल निकले, कितना नहीं? हाँ? अरे आए हो खसी बिकाऊ, काटू सिकवा आए गाँव में, खसी बकरी बेच ला, सस्ते में, महंगे में, जैसे मन कहा वैसे बेच लो। हाँ? निकली आए यार, निकली आए। हमार क्यों ये? ए बेटवा। का चाचा? गौनम खसी बकरी बिचाऊ है कि नहीं के ऊपर? ये बताए दे। भाई प्रधानी बिकाऊ है। अच्छा, प्रधाने का है? हाँ, हाँ। कहाँ है प्रधान? वाह, प्रधान है। अच्छा, वो नहीं प्रधान? हाँ, हाँ। बेचत हैं सही में? हाँ, बेचत हैं। का का है उनके? खसी है, बकरी है। हाँ, हाँ। मिन्ना है दो तीन चार ठी। सुअरो जी आए हैं। चला देखी तो। चला दिखा दे, चला, चला। चला। क्या है बकरिया नहीं चाचा? यही प्रधान है, इस बात के लिए। अरे राम राम प्रधान। राम राम। तू यार कहाँ मैं पतिया लगा देता हूँ। मेहनत करके तोड़े यही। हाँ, बतावा। ए, हाथ न लगा, बता देता ही। ए यार, खसिया खाए। हाँ, तो। काफी तंदुरुस्त है यार। ले, ले, फुर्री। अच्छा, का रेट में बेचत हा? भैया हो, हाँ, हाँ। एक दाम लागे, 50,000 लागे। कौनो बात नहीं, 50,000 दीन, ए। चारों पकड़ के लावा फिर। ए, चारों को नहीं बात करे, एक ठौरे के लागे। हाँ। एक ठौरे के 50,000? तब का? का बात करे प्रधान, कौने जुग में एका बेचबे तू? ये जनते नहीं, 15 लीटर दूध दे दे एक टाइम में। 15 लीटर? हाँ। एक टाइम? एक टाइम में। पूरा गांव यही हमरे वही बोकरी के, ओकरे दूधे के चाय पिया था। हाँ। अच्छा, चाय पिया थी गौना वाले? जेके जितना मन कहा था सब बाल्टी भर भर लइ जात थी। 15 किलो तो तहार बकरिए होए और 15 लीटर तहार बकरी दूध देत है। अगर तोका लेक होए भाई ल्या, नहीं तो चियस चला जा। ए बेटवा, भाई। तू लइ जात है ओकर दूधवा? हाँ, हम और ले जाते दूधवा। कितना लइ जात है तू? 2 लीटर रोज हमरे जाता। और दूधो बहुत फायदेमंद रहा देखे। अच्छा। हाँ। 36 रोग मारत है। ए प्रधान, सही लगा ले यार, उठवा ली यार। हाथ न लगा तो काम ये कहा था। यार, हम ही चाहे थे यार तोहरे। एक ठौरे के 50,000 लागे, चाहे एका ले ला, चाहे एका। और इन्हन के भाई रेट अलग है, इन्हन के 1 लाख रुपया है। हाँ। 1 लाख? हाँ। यार प्रधान, तू यार ज्यादा महंगा नहीं लगावत है यार। ये तू जनते नहीं, ये हमारे अगर बोकड़ी बेच देब ना, सब पूरा गांव तरस जाए, चाही भी ना। समझ ले। अरे यार प्रधान, यार सही लगावा यार, एक तो सींग, कान, बार, पूँछ, 3-4 किलो तो उहे निकल जात है यार। बहुत मुश्किल में हम एडजस्ट करी जाए के तो 15-15 किलो माल बनाए पाउब हम एका यार। हमहू तो आगे सही रेट पे बेचे कहा यार। लाई चला, हमहू काट के हम तौल दे, हाँ, बात करत हा। अरे यार, प्रधान काहे गुस्सा करता है यार? सही लगा ले यार, उठा ली यार। हम ही चाहत है कि तोरे गांव में दूसर हमरे अलावा कोनो चिकवा ना आवे यार। अब गांव में हम ही ने सही चिकवा रेट, ही। सही रेट न देबे तो चिकवा उबे करिहे, 52 ठी आवत रहा थी, लेकिन खरीदे की हिम्मत केहू के अंदर नहीं ना। अच्छा चला, तहाय ना हमारे 5000 ले जा। ए, 5000 कौने मुँहे बोला था? बहुत मारब। हाँ। यार प्रधान गुस्सा काहे करता है यार? बात करे। गुस्सा काहे करता है? अच्छा चला कौनो बात नहीं यार, 10 ले लिया, 10। बता दीन, 50,000 से 1 रुपया कम न करबे। यार प्रधान, ई तो गलत बात यार, तू अपने बात पे अड़ गया हा। सही लगा ल्या। तो हाँ ना, हमारे 100 रुपया कम करबे। एक काम करा, बेच ले आप खसीवा। एक चीज तोका हम बता देत ही जात जात। बता दे। एक 50,000 का केहू दसो हजार दे दइहे ना, काटू चिकुआ के नाम लेके बुलाया, तू जानत होबे तो। एक अरे तू जा, जा। हाँ, का है? बहुत देखे तोरे जैसे चिकुआ, बता देत ही। यार प्रधान, हमका ये बात तो नहीं अच्छी लागत, हर एक बात पे तू हमारे कॉलर पकड़त हा। तू यार बोकड़ी छोया कैसे, बतावा? यार छुअब ना त कैसे पता चले कितना माल निकले कितना नहीं? कबो तू बकरी नहीं बेचे हा का? ऐसे नहीं देख ले। ऐसे देख के कोनो चिकवा कैसे पता लगा लेंगे यार? हाँ, यार बात करे, बोकड़ी छोया जिन, बता देत ही। गजब बात करत है यार। बतावा यार, कोनो इज्जत नहीं है यार, चिकवा तू कॉलर पकड़ लेता है यार ऐसे। जिकवा होबे अपने घरे को होबे, बता देत ही, बोकड़ी छोया जिन, अगर लेक होए तबे छोया। सुन ल्या प्रधान। हाँ। एक बात कह जाता है काटू चिकवा। हाँ। अगर तू ई बोकरी अगर 50,000 के बेच लेहा, तो काटू चिकवा के नाम लेके बुलाया। ज्यादा अकड़ के न बोला नहीं, एक आवाज में पूरा गांव वहीं उजड़ लेंगे, तोका पीट जाएंगे इठाई, तो सारी चिकवाई निकल जाए, बता देत ही। का है प्रधान, तोका ज्यादा चिल्लाए की जरूरत नहीं है, हम खुदे चला जाते ही, समझे? चला जा, आज के बाद आया जिन, नहीं बता देत ही तोका। जात जात एक बार और कह जात ही तोका। हाँ। अगर ई बोकरी काटू चिकवा के सिवा अगर केउ लइ गया ना, हमारे नाम लेके बुलाया कि केउ और बोकरी खरीद ली। 50,000 लेके आया, जब ले जाया फिर। 5,000 में लइ जा, तू देखे। अरे जा तू। बेच लेते हैं। तोहरे है बहुत जिकवा नहीं। ए, लौंडे आवत जाए, बहुत ज्यादा बोलत है। अरे हम जात ही हो। चला जा। अरे प्रधान, जा दे, सारे के जानता, बोकरिया पकड़ना था, बोकरिया भाग गए। हाँ, यहाँ बताओ। हम सब अच्छा चल। ये खेलते थे, अब ना लिया का साल लेग ना देख, ससुर के ना। चल।